बतावा, सब लइ जइहें जौन आटे पाइप गेहूं सींचे बिना, लइ आके धरिहें ना। बतावा, 18 पाइप बची है, 20 ठे पाइप रही हमार। जेका देख ले, मना कर जात मुँह निकल जाए कि फलाने हमका देहेन ना आया पे सामान। अब का बताई हम, जीव उबिया गया है, इस तो जौन आटे जेकर मांगे आई जइहें सवेरे सवेरे, नहीं करतो ना है बनत। हाँ बाबू, का बरबराता? का बरबराता यार, बतावा, कल लग रहा पाइप सींचे बिना, 18 ठे आए, 20 ठे पाइप रही हमारे। तो का हम चुरा लीन कि खा लीन तो पाइप, ये बताओ होता। सींची तो सिंचाई ना लेते का? अरे यार, सिंचाई देते तो एकर मतलब का करबे, दू दू पाइप हेरवाए रहबे तू सब? हम हेरवाए ही पाइप? देखे तू हमका हेरवावत? नहीं, के लाई के रहन कल बतावा था, के लाई के रहन, गाँव वाले लाई के रहन? जितनी हम लाई के रहे, उतनी लाई धरे, ठीक है ना? ज्यादा ऐंठे जिन, ना मारब कनो वहीं बहिर होइ गया तो है। उहे निहार, या ऊपर से सीना जोरी देखावत है जो ना। का सीना जोरी देखावत है? जब सींचे थे, सिंचाई लेते, ठीक है? अरे सिंचाई लेते, एक आध दिन हमार मशीनियो हेरवाए देबे तू सब। मतलब तो हम चोर लागत है, चोर लागत है तो कहाँ? ए, चोर तो है ये यार, चोर है। ठीक है। चोर है। बता, बता। अरे यार, काहे तुसे लड़त हा हो? अरे यार, इनके पाइप कम है, हमका कहा था, तुहिन का लग रहा सींचे, तुहिन हेरवाया। अरे यार, तुहू से पाइपे पे अटका बाटा। अरे हम कहा था यार, अपने पंचायत भवन में बंटवावा जाता है लड्डू, चल के लड्डुआ खाबे कि ना आज 26 जनवरी है। अरे यार, हुईं जाते रहे भाई। अब भाई जो ना काकी यार, पाइप मांगे, कहीं बेटवा पाइप दे दे, गेहूं सींचे का है। हाँ। अब पाइप गिने लागे भाई, 18 ठी है, बताओ, दुई पाइप सीधे हेरवाए देने सब। कहाँ हमारे हेरवाए नहीं, ऐसे बताओ ब्या। ओकर देखबा ना कि खेतम के जान पड़ी न होए, आज यहाँ ऐंठा था हमका। अरे यार भैया, हम कहते लाइक तू करे, तोसी ने पूछब का, गाँव वाले जब पूछे। यार, हमरे बात सही कहता हूँ। हमरे खेते में 20 ना लागत, हमरे खेते में 15 ठी लागत, पूरी ना लग रहे हम। अरे तो यार ना लग रहा, के लग रहा बताओ? जे अब जैसी भैया पूछे जाए, कहिए हम ना जानी, हम ना जानी, ये सब कह देंगे। हाँ तो सब कह दी हम ना जानी, तो हम ही जानी, हम ही चुराए बैठे ना, तो हमसे डाल लेते हैं। अरे यार शांत रहते हैं तुसे तो यार, प्रधानों को रहे पे यार, तुसे यार अंटा पंटा करे आई यहाँ। हाँ तो तुहिन दे दे दुई पाइप ना, का हमसे कहता हूँ। अब देखा था प्रधान जी गलती करे हैं, ऊपर से चिल्लातो हम इनका, अब भाई पाइप ना दे दे तो भुंगारा मुँह निकल जाए कि फलाने तो देबे ना भाई, रोक देहेन हमका सिंचाई का। देखा, दो ठे पाइप तू हमसे ले है और तू यार हलवाई है, काम करे है यार, लड्डू बना लेता है ना। हाँ। लड्डुआ असल में कम पड़ता है यार। कम पड़ता है तो का करी, चल घूम जानता फोकट में लड्डू बनाई। अरे फोकट में ना यार, पैसा ले तो कैसे बोलत है यार? नहीं, ऐसे ना, इनका देश ओस से कोनो मतलब ना है ना, गाँव देश से, जानता है। अरे यार, देश से मतलब है, लेकिन लड्डुआ बनवाइए तो प्रधान का आऊंगा अपने फायदे भी न बनवावत है, फायदा में पैसा लागत है। अरे हमार कौन फायदा यार, एमा सबके फायदा बा यार। कौन हमार सबके फायदा है? आपन तो है भी ना फायदा है, बताओ तुम तो। हाँ। यही बहाने तो अपन प्रचार कर दे गाँव वाले सब बटोर के। कहाँ से तोहका पता हो? अरे हमका सब पता बा प्रधान का करत है, ठीक है ना? तबे तो प्रधान जी घूम घूम सबका हेरते हैं, भैया पंचायत भवनों न चलबे, आज लड्डू बटे। हाँ, लड्डू बटे, ओकरे साथे साथे पता है का रहे? हाँ। गाना के प्रोग्राम करे ही, जौन लड़कियां गाना गई हैं, उनका इनामो देबे। वह पेंसिल मिट्टा। नहीं, पेंसिल मिट्टन के ना व्यवस्था है। तो? वहाँ करे ही बढ़िया बढ़िया इनाम गिफ्ट में पैक आए, पैक होई के आई बाटे। अब ओकरे अंदर जेकर नसीब में जौन रहे, वह निकले। हाँ, वह कप प्लेट कांचे के, अरे, 20-20 रुपया वाला। अरे, तो का ई कम है यार? नहीं, सही, अब इनका का पता, कबो इनाम पाए हो, जाने इनाम के वैल्यू। हाँ, तो हम चलब प्रधान जी लड्डू बन, लेकिन 1000 रुपये दिहाड़ी लागे। तू कैसे इंसान है, 1000 रुपया दिहाड़ी लेता है यार? तो का करी, वैसे चली? अरे यार, 200 ले ले है। 200 में हम ना जाए, ठीक है ना? अरे, 5 किलो बूनी झारे क्या है बस? हाँ, तो 5 किलो पे कम है का? 5 किलो पे इतने में 20 किलो लड्डू बनत, ठीक है? हाँ, बनत है तब। हाँ, जे न पढ़े हुए नहीं खान, उनका उल्लू बनाया, हमका ना है। अरे यार प्रधान जी, तू आए का पे मतलब गांठे लागे? ये हमार पाइप हेरान है, ओके कोनो चिंता नहीं ने केहू के। अच्छा, चला, दो पाइप फिर हमइन के दे दे, ले जाते ही एक जो नाते। अरे का करबे लइ जाए के बताओ? असल में यार, एक ही खड़ंजा बनता, हमें पुलिया अब मिलत ना, ना दिए, पंपिये दो ही डलवा देब ना। हमरे देखाए तो का सबका बता भाई। अरे मांगी जौन आटे प्रधान जी, सरकारी जौन सिंचाई विभाग से कुछ मिले तो ओका देवाई देत, न देवाऊ बिया। अरे सिंचाई विभाग वाला जब कहा तो देवाई, अब एक बिस्सा खेत ही है तोहरे यार, ओमा कितना मिल जाए हो? हाँ बताओ ता, जौन है हमरे उतने में हम संतोष करी। तोहरी खान जौन आटे इनाय की जौन आज पाई सबके हल ओर ली, दूसरे खाए के बैठ जाई कॉलोनी और जौन आटे लैट्रिन के पैसा। चौन्नर होश में बोला ना, मार देब अब मोहे पर भाई, बता देता ही हम। अब सही बात ये कहा तो मरचा लगबे करे प्रधान जी। के कहे हम खाए रही बे लैट्रिन, हाँ? तू के कहे ना खाए यहाँ, सबके खाए यहाँ। हमारे, हमारे, हमारे। का साले बहन मारा, बता देता ही। दे यहाँ एक कोठी, दे यहाँ। सब हड़प गया है, बताओ तो आप, यही भी ना चलते, ना तो हिरिंग में चली तो है लड्डुआ बांध दी। अरे जिन जा, जाते दूसरे हलवाई घेरब। हाँ, जा हेर ले। और देखा भाई, हमार पाइप जौन आटे हेर के सबको लाइके दइ द्या। आज के बाद चाहे हमरे मशीनी सींचा, चाहे जिन सींचा, हमसे ना मतलब। अरे यार, ना पानी देखो तो ऐसन मना कइ द्या, का पाइप के बहाना लेता है तू? आ जाए पाइप तो खेत में देखा, पियर उयर में केहन पड़ी न होए, जे लइ गई है, उनसे ना जाबा पूछे, जानत हुआ। चलो ठीक है, हम देखत है भाई, पता पाई जाब ना कि जे लइया के हमार पाइप पहाड़ बहाड़ के हैं यहाँ, उनका दोबारा पानी न दी। अरे के जान के भुलान हो, पियरा उयरा खेत में बाढ़ी पियरा है, हिले में ठंडी में कहनी का होइली, रहे दा, फिर पानी लगाउब तो फिर हम जोड़ लेब। ऐसे करत ही ढेर दिने, चटकीला से जा पूछला, ऐसे करत ही, कहियो दाम दे के उनके खेत में पड़ी रहत है। चल। जैसन सोचले रहनी वैसन धनिया मोर बाड़े, ए जीजा, साँवर न गोर बाड़े हो, थोरे कर। ना ले, कचौड़ी खा। अरे, उठावा जीजा, बस तुरंत शुरू करा। ई तीन खोरिया में चटनी आ रही के। असल में अपना हिस्सा लाए रहे ना कि हम बैठ के खा ले। नहीं, नहीं, तू खा नहीं, चटनी हमरन भरे का है। समझ दिया कि ना? वाह, जाता है, मोटे दिमाग वाला। कहो चुनार, अरे हिया आवा यार राजू, कहाँ भागा है? हो दे तो बुला के कचौड़ी कम बाटे, हम बुला ले बाटा। अच्छा, फालतू बोलू ना, कचौड़ी कम बाटे का सब भकोसई नहीं बाटे। हैं। अरे उठा राजू। का हो यार राजू, बोला आइए। अरे हम कहत रहे यार, कहाँ ही चला जाता है दादे? का बताई यार, जात रहे जौन आटे हड़ा हड़ा, ये हम कह ठहरे ओरे व्यवस्था कैली जलावे टाइम। ए, चुप भाई के, चला जा, गन्ना अपन खाए है, बता देत हई। तो जल्दी खाए के जा। इनके गए और ना गए, कोनो फायदा ना होगा। काहे के भाषण करिए, अनियारे में खड़ा हो जाइए, सब दिखाइए, ये ना। एक नंबर बात। हाँ, हाँ यार, जीजा जानता है। अरे यार, कहन तो यार, कौन है इस तरफ रहा यार, जीजा? और लेखा बताया फिर। चला ठीक है। हाँ, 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 हम उसको कह देंगे तो। अरे इनके बड़े थोड़ी आए यार, अब खा लगी, साथी खत्म हो गए यार राजू। हम ऐसे ही बात यार, तू रिश्तेदार हो गया जीजा, पूछ ले, एक कचौड़ी अपने हाथ से दे देते, ले, चटनियो ले। एक के ना भाई, जेका अगर पूछा करे, जब भी पेट न भरे तब तक किया करे, नहीं पूछा न करे। तो फिर रह गया यार। नहीं, अब जीजा के बात रखे पड़े ना यार, कहे बाटन कि जौन आटे खाए ले यार, अगर न खा तो जीजा बुरा लाग के देखा, साला हमारे कहा करीस ना है। अरे खाता शर्मा जिन। अरे ना, हम शर्माई ना जीजा। हाँ, ससुरारी हमारे जाना। कबे, काहे जेबिया में भरत आबे? निकाल। हाँ, जेबिया कहाँ जात रहना रे यार? ये खाए बरे है, ये नहीं जेबिया आवे, जुटा, देख ले, ये बिना कहत रहे। अरे नहीं, चेक करत रहे, जेबिया साइज के बात में आए। अरे कागज सरहजिया बिना दूध दिवाए दिए, ले जाए, पर लेकिन खा। नहीं, उन्हें बिना लग जाता। हाँ, चोरी ना करे। ए भाई, ऐसा है, अगर उन्हें बिना लग जाएगा, नहीं जाए लाया। आलू आवत यार, मोल के यार, खरीद के समझता, 30 रुपये किलो ललकई आलू हो। अरे जी, देख ला, ताना मार देंगे। देखा, तू है पट्टीदार हमारे, समझता है कि नहीं? अब पट्टीदार है, का करी, का करे, बोला फिर। बुलाओगे ना भाऊ तो। हाँ, तो बुलाए, पूछा भी ना। हाँ, हाँ, या, हाँ। सोचत रहे यार, कहूँ गन्ना सन्ना जुगाड़ लग जाए तो नहीं, जीजा कह दी और कटवाई बकायदे चोरी कराई के ओकर वाला चलो मेला में बेच ली। जोड़े पकड़ा जाए तो हमारे मुड़े एक बार झाड़ा होगा। तो समुद्र में एक लाला पड़ा है साले। 1 बीघा बोए है, का करबे ओका? कटा देन दे। अबे साले, सुनाई? तो बता दे, मेरे को कि जो आते, रातियन सारे चोरी के लई है। बहुत बतावा था। हाँ। का लो बेटा? हाँ, जाओ अंदर, लेके आओ फिर। देखे ना, ना लड़किया पूछता खावे कि ना खावे। उनका का जरूर फायदा? हाँ यार, हम समझे ना पाए। देखा भाई, लड़के उनका ना बेइज्जती करा। और दे दो, तो दे दे, ऐसा करते हैं हम। मजाक करे तू अब? मजाक में हाल चाल पूछा था राजू। अपने दीदी खान ना बता, हमरे दीदी पहले पूछे लगे हैं। हमरे दीदी एकदम भले। हाँ, तो भले, हाँ, तो ठीक है, लेकिन दिखानी ना कहाँ से। तो हमने घरे में भले। सही है। आज तो आज नौटंकी हुआ है। क्या 2 घंटा देखे हो जब तक डांस हो? चल बे तुम हो। नहीं, नहीं, हम ना जाते, हम ना जाते। अरे चले यार, जान साहब कितना देरी नौटंकी वौटंकी जब गाना हो, वो देखा बस चला आवा घरे। लेकिन यार, ऐसे तो गन्नो रखावे क्या राजू? वह टेंशन है यार, अगर पता हमरे बाबू गिने हैं 1011 वो भी है। का हो? यार, तोहरे बाबू के मारे कितना तेज रहा साला कि ऊख गिल ले गए पूरा यार। पागल है का? दूर जैसे आलू बोई जात ना, उससे ऊख बोए है, एक एक पाती गिने यार। कहो। हाँ।